मतलब, दिखावे कितना जमाना है यार, हाँ। कि घरे में चाहे सब्जी के पैसा ना रहे, एकदम सही। लेकिन अफलातून सब बना है। एकदम सही कहा था भैया, एकदम सही कहा था। का करबे, जमाना है यार। का सो आपसे? हाँ भैया। कहाँ जात हा? जात ही बड़ा काम करे। बड़ा काम करे? हाँ। आवा, पहले बैठा वहीं। अरे नहीं बहिन, बहुत जान ले दिक्कत में है। का बा, कुछ लाग है का? नाही, बड़ा काम करे जात ही। का बा बड़ा काम? अरे, दुई नंबर जात ही, दुई। पागल है का आई ही? अरे यार। दुई नंबर का बा? टट्टी जात ही, टट्टी। अच्छा। टट्टी जात हा? हाँ। अरे यार, देखत है? जो देखत है, जो प्रधानमंत्री स्वच्छ भारत अभियान चलाए हैं, हाँ। तो का घरे घरे टट्टी बन गया है मर्यादा भवन नाम से? हाँ। तो तोहरे हियाँ तो बनी है। बनी है, लेकिन गड्ढवा बहुत छोट बनाए हैं ना। अरे तो गड्ढवा बहुत छोट बनाया है, तो का तोका ओमा सोवइ का है? अरे नाही समझत हा, हाँ। रोज रोज संझा सुबह चार बजे बैठब, हाँ। तो गड्ढवा जल्दी भराए ना जाए। ए यार, एकदम बकलोला यहाँ का हो? एकदम सही कहा था, का देखा था कैसे कहा था? अरे गड्ढवा जल्दी भराई जाए तो ओका जल्दी साफ करावे पड़े। वो इतनी जल्दी नहीं भराता है। अरे तू चुप रहा, हमका जिन बतावा। नहीं। तू हियाँ आवा पहले, पहले हियाँ आवा। अब आजकल के जमाना बदल गया है। हाँ। तो भाई हुआँ जाबे, हाँ। कतहूँ, हाँ। तब हुआँ देखा था हजार ठी गदेला आवत जात है, मेहरारू आवत जाती हैं, बिटिया आवत जाती हैं, तरह तरह के मनई मिली हैं। सही कहा। और तू उनके सामने बैठबे, तोरे तनिको शर्म लिहाज यह है यार कि धो के एकदम पी ले है यार। देख ले बुढ़ा तू तो मारे एकदम नाक कटाए ले है। नहीं, अब ना जाब। या हम तो जो बहाए दे। नहीं, पहले सुन ले, एक बहा जो देबे करा, अब आज के बाद हाँ। ना तो तू कबो अउब्या, ना तो तोहरे घरे के कबो के आए मनई। नहीं, एकदम सही कहा था भैया, हाँ? एकदम, एकदम। तोहर बहन बिटिया जो ना बताओ, बड़ी बड़ी हैं। हाँ, एकदम सही। और टारत यहाँ जो ना आए के बताओ, सड़के पे है तरह। एकदम सही। नीक लागत है कतौ? नहीं। हाँ? जौन उ गड्ढा छोड़ के आए, तो उ साफा हो जात है, इतनी जल्दी भरात नहीं। ई सब काम जिन करा करा। और स्वच्छ भारत चलता है। अब तरह तरह के क्या बतावा जाए, तोहका तो वैसे समझे के चाहिए, लेकिन अब तोरे समझन में नहीं आवता है। वही तो देख ले, बुढ़ा तो अब के कहा है तोहका? नहीं, सही कहा था, चलते डब्बा बहाए दे। तोरे सब कह दिया तो बनी आए हो। और का? हैं? सही है। गाँव गाँव जो बनवाए दिए हैं प्रधानमंत्री। अरे प्रधानमंत्री गाँव गाँव बनवा दे हैं, अब हमरे तोरे गाँव में तो सब पाए हैं। सब कहाँ पाए हैं? आए नहीं पाए हैं सब। अरे हमरे गाँव में 55 टट्टी आए रही। हाँ। 15 की बनवाए हैं टट्टी। 15 टट्टी बनी है। और 40 टट्टी प्रधान खाए डाएन। और का जानता है अब? हमार मुँह खुलवाया तो हम बोलते ही। हाँ, ये प्रधानवा, अरे मोरी माई रे, प्रधानवा 40 टट्टी खाई गया। अरे 40 टट्टी खाए के 15 ठी बनवाई थे। हाँ। और का? 40 ठी खाए गो? 40 ठी खाए डाए थे। टट्टी? हाँ। हाँ। ओका खाए में हम आई। अरे तबे तो अब देखत है? और जौन 15 ठी बनवाए हैं, जौन नान नान गड्ढा नहीं, हौदी बनवाए हैं, हौदी। भैया। अब 4 दिन में ऐसे पुकावत सब उतराए के फफूंदी है, उतराए आवत है। अरे राम रे, केहू खाए, हाँ। प्रधनवा के खइये में हम आई। हाँ, लगबे करे। जो उ गरीबन के टट्टी खाए लिए। हाँ। तो ओकर का स्थिति हुए बतावा, भगवान नहीं जानत है। चला, खैर, ठीक है, लेकिन एक चीज जान लिया। हाँ। अब जौन है सड़की पे जाब बंद करा। और सुना, हम दूसर बनवाओ। एक टाइम खाया, हाँ। एक टाइम खाया, नून रोटी खाया, लेकिन बाहर, ना जाओ। बाहर ही बड़ा काम करे, दुई नंबर और ई सब जिन करे। नहीं, अब ना करा। घरे में जौन है बनवावा, हाँ। घरे में करा। ठीक। और घरे में रहा सब। हाँ। ई बहुत अच्छी बात ना बा। ये अच्छा तरीका बहाय दे। हाँ, आज बाबा। बहाय दे। और कसम खा कि आज के बाद हम कसम खात है, आज के बाद हाँ। हम आई कसम खात है। हाँ। सड़की मुँह, बगिया मुँह, नदी मुँह, नारे मुँह, और नहरे मुँह, किनारे मुँह, कतौ न जा। मतलब बीमारी फैल जात है। हाँ, बीमारी फैल जात है, चिकनगुनिया, तोहरो फैले, दूसरो के फैले। वही तो। नहीं, अब हमका जाए दे, अब आज के बाद जिन जाया, जा घरे लौट जा सीधा। हाँ, घरे। अब आज के बाद अब सड़की में हम देखी ना तोका। हाँ, हाँ, हाँ। हाँ। एकदम सही है। बतावा ले। ये तरह सब चला जाइए, जान ले, गाँव साफ रहे, सुरक्षित रहे, रोड वोड। इहे चाहबे करी यार। तो बताओ, प्रधानवा 40 ठी टट्टी खाए, वो टट्टी अरे, प्रधानवा खाए माम आई। अब आवा चला, अब हमहू तू चलम। हाँ, सही है, ढेर झूठ होई गया।